बा रे समय, इतना तेज समय बदलत है, इतना तेज मौसम बदलत, जौने कौनो सीमा ना है। दुइ दिन पहिले सरवा जवन ठंडी परत रही ना कि एकदम दांत बाजत रहा कट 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 कट। अउर दुइये दिन में इतनी गर्मी, इतनी गर्मी, कैसे ना तबीयत खराब होए? जब ऐसे ही मौसम बदले, तबीयत ना खराब होए? अउर चापे सर्दी, जुकाम, मार, कलरी, कलरा सब यहीं भाग भाग डॉक्टरी। ए, आराम से जौन हो मौसम उतरे, धीरे धीरे, धीरे धीरे ठीके रहे आदमी, शरीर जौन बाटे उ झेल ले। ते पानी लियाओ रे। कौआ हकनी। ए, कौआ हकनी। का? पानी लियाओ। तो जवन पगलेट मेहरारू पाई गए ने। गोड़वा में बेड़ी ओड़ी लगी है का रे? कहत ही ना, चला कपड़ा उपड़ा पहिन ला, हमरे नैहरे जाए के बा। जोर से बोल, जोर से। कहत ही चला कपड़ा पहिन ला, हमरे नैहरे जाए के बा, माई के तबीयत बहुत ज्यादा खराब बा। माई के तबीयत खराब बा? अरे हमें माई से ज्यादा तोर तबीयत खराब लागत है। चलो नहीं दे दे, नहीं तेरी दे दे। का अब तोरे माई के रे? बीमार है ना, हमरे बाबू के भैंसा मार दिए बा। हाँ? फिर से बोल, का बोले है? भैंसा मार दिए बा बाबू के। तोरे बाबू के? अरे तोरे बाबू भैंसा का मारे? तोर बाबू इतना हरामी आदमी है ना, भैंसा का अगर एक मुक्का मार दे सार, हग मूत के दरिया ही मर जाए। बाबू भैंसा मार दे बा, जवन लाता मारा मुलाल हो जाए भाई। चूतिया बनावत है हमें? खोइकट आदमी चूतिया यार, नाहीं जो ना बनावत है, भैंसा का मारे भाई? गए थे। का करे जाबे रे? हैं? कटहर पाक बवाए? कि तोर भौजी जो ना कुछ बनाए है, तै के बुलावत है? माई बीमार बा, बाबू बीमार है, भैंसा मारन, बतावा, अब कौनो बहाना नाहीं मिले, तो नहीं भैंसा मार दे बाबू की। आई हैं। माई के बीमार है, तो खनवा के बनाए? पानी कहाँ बा? पानी तैसे मांगे है? आय? चला कपड़ा पहिन ले, चला, चला, चला। हाथी के अंडा गिनाए जानते मुंह बनाए के हमरे सामने आवत है ना, इतनी गुस्सा लागत है कि पता न काहे देखे के मना करत उल्टे हाथे मारी और लाल हो जाए पक्क से नहीं। पानी मंगावत है दाई बड़े से फलान के चला कपड़ा पहिन ले चला, ए, माई की है चली, माई की है। पानी ना लिया इन पहले, माई की है। चला तैयार हो जाए। अरे पगलाई है का रे? हैं? पगलाई गए का तै? तोहे ना विश्वास तो तुम्हारे भाई के फोन लगाई पूछ ले ना। हाँ, ते अगर ओकर हड्डी गोड्डी ना टूटे हो, भैंसा ना मारे होए, तो हम तय के चला भैंसा से मरवाए, कोई कड़वाए दे, बताओ। भैंसा मारे, लगावत है सारे की। ए सार जौन बहल्ला आदमी बने, दू लड़किया के बाप ना सार, ऐसा लागत है कि एक नंबर सार बकचोद है। फोन लगावा सारे के जौन फोन, "हेलो, हाँ जीजा," मालूम देत बहिर है, ससुर चिल्लाई इतना तेजी से। चिल्लाई आज पहले गरियाई। का लगत है रे? हैं? मुँहा ढंग से बना ले, फेंकी पतरी के न्याय मुँह बनाए, भगवान जाने, तनी ढंग से मुँहा बना, बढ़िया से बनाओ के, नहीं बिगाड़े है। पता ना कैसे ही मुँहा बना लेत है के देखते ही मानना, जवन दिमागवा सही रहत, वो गड़बड़ाई जात। हेलो, अरे चिल्लो जिन सारे, चिल्लो जिन, बहिर ना है ये कुकुर सारे का जनी के यहाँ का पगल चोद। जीजा बोलत है तोर। भाई के हमरे गरियावा जिन। अब आए तहूँ गरियाई, तहूँ गरियाई माए, कह दस खड़ी रहो। करे कहा थे जो रह गई, का बाबा बुढ़ऊ के? अच्छा, तो का करे, भैंसा गाड़ी में अंगूरी करे ये रहन, भैंसा गाड़ी में अंगूरी करे तो मारे, मारे ना, नहीं, हम तो रहा होए चाप दे तो तू खत्म ही हो गया रहा होते। भैंसा के पीछे दौड़त हैं। चल ठीक बे। सार का हेलो, चिल्लात मालूम देत बहिर है, हम सुनत ना है। चला, चला कपड़ा पहने चला। कहाँ चला? नैहरवा। नहीं, नैहरवा ना जाइबे, का करे जाबे? ते भैंसा मारे, उनकर दर्द दवाई होत बने, बाटिन तोर भौजी अपन जो न देखी, बाप पगलेटवा सार बाजन दर्द दवाई कराए, तै के जाए का जरूरी है? हमरे माई के सेवा में भौजी थोड़ी ना वैसे कही पही जैसे हम करी थे। कैसे करबे तै? कैसे करबे? हैं? नैहरे जाए बदे कूदी हऊ, अब इहाँ चली जाबू नैहरे, वहाँ खटबू ही। हम जानत है, सरसों कटे के समय आए, गेहूं कटे के समय आए, तार माई बाबू बोलावे, चालू कर देन, हमार बिटिया आई जे, और फर्स्ट क्लास जो सरसों काटे, और जहाँ सरसों कटे के जैसन तू सोचत ह, वैसन कौनो बात नहीं बटे। जैसन हम सोचत है, वैसन ही बात बात है कि खाली खटावे बदे बोलावत है ना, और कुछ नहीं। हमार भौजी वैसन हइये नहीं है। तोर भौजी जैसन है ना, हम खूब जानत है। तै खाली पगलेट है। चला, चला कपड़ा पहिन ले, चला। नहीं, हम ना जाब। जाब हम ना, पैसा कौड़ी बा ना हमरे लगे। न मनबा? तै वहीं चली जाबे, तै कमवा के देखे, हैं? नहीं, नहीं, चला, चला। अगर न जाबे, कल का सब गाँव देश तोही कही ना, तोहरे ऊपर कुल आए। हमरे ऊपर का आए? चला। गाँव देश हमसे तो वो कौने गाँव देश हमसे का मतलब है? हमें अपने गाँव देश से मतलब है। वो बहल्ला है सारे, उन्हें सबसे कौनो मतलब ना। चला, चला, ना चलबे? देख, दिमाग हमार खराब जिन कर। पैसा कौड़ी बा ना, एको रुपया हमरे लगे। चला। अरे कैसे चली भगवान, पैसा कौड़ी हमरे लगे नाहीं है। जवन तुम्हें 500 रुपयो परसों देहे रहा ना, रखे बाटी। अच्छा, अब भाई वैसे रहते तो पैसा मांगत मांगत हम मर जाइत, लेकिन 1 रुपया निकलत नहीं। तब तो कहते, "ना, ना, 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 पैसा है ये ना हमरे लगे, 1 रुपया ना कबहू देता ना, ई ना करता, ऊ ना करता, कुल चापे चला जाता है, 1 रुपया हमें ना देते।" अब पैसा बतावा जो ना देहे रहे, देहे ना रहे, हमरे जेबा में से चुराए ले रहू। तबही कही भगवान जो है ना, पैसवा का होइए, का होइए, अब तू चुराए के रखे हो, वैसे मांगी तो भाई नहीं दे तू, ना जाए। जौन पैसा बा ओके दाब के रखे रह। कल का हमार बाऊ मार मुराई दे, तोरे पर कुल आए, बता देत हई। मर जाई तेरा हिम चलू, खाए पे दे, बस। आई रे। मर जाई तेरा हिम चलू, फर्स्ट क्लास जो है ना, ताकि कुछ फायदा हो। नहीं, चला। चला। न चलबा? चला, चला, चला। चला। सुन, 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 पहले सुन, हमार बात सुन। का? देख, तैके लियाए चले बदे हम नाही नाही करत है। लेकिन एक बात बा, एक तो तोरे इतना दिन से लड़किया फड़किया होत नाही रहा, कैसे कैसे जौन रुकबो करा, 3 महीना भा बाटे, उ सारे छुछमाछा रहन। अब आज जौन ही लागे अगर चलबे तो बाहरे निकरे के नाही, अंदर में सोने के मुँह देख के सार मर जाए। अरे उ कुल छोड़ा, जौन है तौन छोड़ा देखा ना जाए। पहले चले, पहले जौन चल के कौनो पंडित जी से पूछे पाछे के पड़े, मुहूर्त कब बाटे, कहाँ से कब खरवा चलत, मुहूर्त, पाचक मुहूर्त चलत, छोड़ा, चापक चलत। सरवा, हमार बाऊ बीमार बाटे। अरे भगवान, भाई चापक चलत है। अब आए अगर चलबे तो वहीं पे पहुँचत पहुँचत वही पेटवा में जौन काम खत्म हो जाए, तो लड़किया फड़किया ना होते, चला, कैसे चला, गाड़ी तैयार हो अभी ना। अरे। चला। चला, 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 फट देनी, गाड़ी चालू करा, चला, चला। का कहे गाड़ी चालू करी? हैं? तोर बाबू मन तेल भरान, तोर भैया, हैं? गाड़ी चालू करा फट देनी। तोहार जौने हिसाब के मुँह है, तोहे बदे साइकिल काफी है। साइकिल ही बैठा चला। और एक बात यहू सुन ले, वही चलब, हमारे यहाँ एक दिन के नुकसान हो 500 रुपया, 500 रुपया हमार दिहाड़ी हो। वहाँ चलब, जे दिन रुकबू, चाहे एक दिन हो, चाहे 2 दिन हो, जितना दिन रुकब हमार दिहाड़ी चाहे, उन्हन सारन से। चला, जे दिन रुकबा, ते दिन देवा दे, बस। हाँ, तो मैं चाहे अगर ना चाहे तो जान लग हम सारा कचुम्मड़ निकाल लेबे। देवाई देबे। हाँ। चला, चला, गाड़ी अब चालू दिहाड़ी ने नहीं सार लोग तो बताई। चला, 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 चला। गाड़ी ना, साइकिल से दिया चलत की है। साइकिल से। पता लगा वहाँ गाड़ी नहीं चला जाए, तेजी से, तेजी से सब ज्यादा, तेजी से सब ज्यादा। ले यहाँ सारे फुर्र, ले जाए, नारे नारे कुदावे चालू कर देन। अगले तो यहाँ गाड़ी लेके सर 15 पंचर करे रहा। 15 पंचर। चल, चल, अच्छा, चला। ई बतावा, साइकिल से ले जाबा कतौ भी गिर उर जाई तब? अरे गिर जाबू तो का हो जाए? तार बाबू गिरे तो हम गिर जाए, तोहरो कमर टूट जाए। चला हूँ तेलो लगवाओ अपने भौजी से। चला, अच्छा, चला, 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 चला। चला, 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 चला। इतना सारे हरामी हन, भगवान जाने। गड़िया मारे न मारे, जो ना, मैं सरवा टायर ट्यूब बदलवावे के पड़ा। बरबरा जिन, टाइम ना बचे, यहाँ मुनियार हो जात बड़े। चला, चला, चला। कल यही कपड़ा? अब फोन लगाए दे, त देसी मुर्गा बनवावे सारे। बाऊ माई बीमार है तो देसी मुर्गा खाई। बाऊ माऊ माई बेरान है, हम ना बीमार है। माई बाबू बीमार है। साइकिल ले चलब घर एकदम पूरन की। जल्दी से आओ। जवन पनौती सरवा जाए के रहा कामे पे, तब चली ससुरारी। हवा, हवा बास न्याय मन। ठीक बा। अरे अइबे रे, तैयार करवाए ले, से करे बाद जवन हो गई। अब आई जल्दी न मार, तुरंते कैंसिल कर दे। ला। और तू ई पगड़ी पगड़ा लगाई जात है, ई दशा में जब ससुरारी? कैसन पगड़ी पगड़ा रे? जौने सब देखत कहा ये इनकर आदमी है। मामा इतना हीरो लागत है, हीरो। जीरो लागत है। जीरो लागत है, हीरो है। ई का लगाए है, ई का लगाए है? का होई? बुढ़वा लागत है। अबे हम जवान है, इन बुढ़ाई गए हैं तब से। नहीं तो इतना हमें जवानी ना दिखावे बा, ताकि घाम जौन चापे एकरे बाद चुचुक जाई। तो जही न कहीं ढंग से तई जूता मोजा पहिन लेई। जूता मोजा का पहिरी? जवन तोरे के भाई बा सार पहिर के जा, तुरंत जौन हो पहिरे एकरे बाद गायब हो जाए। कपड़ा भै, जूता भै, गाड़ी भै, एक्कौ कले छोड़त है। नहीं, चप्पल में चल रहा है। चल, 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 चल। अब ऐसे बा बढ़िया, अब कम से कम पहिरे तो रहब। जूता पहिर के पता लगा घरे में जाब, जूता बाहरे निकार दे। चप्पल रे सारे पहिरे रहब, चप्पल सार पहिरबो करे। चल, अच्छा, चला। नहीं, पता लगा पहिर ससुर हेरवाइ दे हमार जूता उता बस। कोट जौन हो अगले दिन जब गड़िया पाटत रहा, जौन कोटिया पहिर गए रहे, कोटिया। हिसाब ही करबा कि चलबो नहीं, करबा? पहले सुन, कोटिया जवन पहिर गए रहे, कोटिया सरवा हमार पहिर चला गए रहे, पता न कहाँ मस्तिया सार गण मस्ती करत रहा, फाड़ देस। एकलौते हमार भाई हो, छुई दे त इनकर पिराए लगी तब से। भाई, छुई का सार फाड़ देस हमार कोट। बियौती कोट कैसे कैसे जौन हम खरीदे रहे। चल अच्छा। बैठ, आगे बैठबे पीछे? पीछे बैठा। आगे बैठ जा, तन डंडा के मजा मिले। चला। साड़ी वाड़ी बढ़िया से कइले, नहीं पहुँचत पहुँचत यहीं जौन चल देबे तेल लगाए के। चल। चला। अब तैके कतौ चले खोए ना, साइकिलिए से लिया चला, तोर आना जाना कुल बंद होइ जाए। चला अच्छा, ताकि हाँ, पकड़ के बैठी रहे। ते उतर, ते उतर। अब का भवा? अब का भवा? मुतवास लगी है। चला, उहीं मुत ली है ना। जवन लापटा मारा, भगवान जाने भाई मुँह लाल होइ जाए। जब से बैठे मालूम देत गाड़ी है, पाटे पाचे और तेज चला, और तेज चला, और तेज चला। मुतै नहीं हम मैं। का रे? हैं? जा जल्दी आवा। जा जल्दी आवा। 10 घंटा लगावत रहथिन कनिका। यहीं ताल रस्ते मुतवा। हेलो, हाँ बाऊ, पालागी। हाँ, आधे रस्ते पहुँच गए हई। ई कहत हई बाऊ ने, का लइके आई? लड्डू लेहे आई कि पेड़ा लेहे आई कि छेना? अच्छा, अच्छा, चलो ठीक हो, छेना में लेहे आई, ठीक हो। चल, अच्छा, ठीक है। कहाँ छेना लइ जात है रे? उ बाऊ कहत रहन कि बिटिया आवत हो तो 1 किलो छेना लेहे आओ। बाऊ तार जब देखा तब मुँह बाए रहत है, हैं? करो बीमार हन, दोनों दवाई चाहे छेना चाहे। छेना लेही, कुछ न चले। वैसे चल। तू हमेशा बरबराते रहत है, लेके चली जाई तो का बा? बरबराते क्या, वैसे ही तोरे जो ना नैहरे वाले हइये ना, वो बीमार हैं, उन्हें जो ना वो भैंसा मारे, भैंसा गोबर चाहे, मतलब दवाई चाहे उन्हें। लेके चला जाए 1 किलो तो का होइ जाए? बहुत कुछ होइ जाए, 200-300 रुपया खर्चा होइ जाए, का होइ जाए? तू कबो कुछ ले जाए का तो ऐसे बरबरा भी करत है। नाही तो जहाँ जैसन चले वाला हरकत रहत, वहाँ ले चली जात। बैठ, और ना चले खुद, वो बताई दे, लौट चली यहीं से। जब कुछ कहब लइके चला, तब बरबराती रहत हिन, पता न कैसे। बरबराते रहत हिन। काउ लइके आवत हन? हैं? पार्ले बिस्कुट लइके आवत हन, के पार्ले बिस्कुट? बिटिया है पार्ले। कैसन का होइ गवा रे? ई नाई बाऊ, हमार बीमार है, 1 किलो छेना खिया देबे त का हो जाए? नहीं, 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 चल खाली तो उन्हें जौनो देख ले, उन्हें देख ले, वही बहुत होइ जाए। और चलते मान पहले कह दे कि आई है ना, नहीं, 500 रुपया रोज की दिहाड़ी चाहे। पहले ही बात बताई दे। अपन तो गिनवाई देबे ना, कहबे 1 किलो छेना ले चली। नहीं, छेना लायक जब करतब करी, छेना ना, नहीं हम जौनो बालूशाही, रसमलाई, लड्डू, पेड़ा, दही बड़ा कुल ले चलब, लेकिन पहले वैसे करई तब। दमादे के नहीं करई, पगली सारी। नहीं, तो ये भगा देते हैं। अच्छा, कहा थी दिलीप भाई? हाँ, कल्लू। अब भाई, 4 दिन पहले इतना ठंडी रही, अब सरवा 4 दिन बाद इतना गर्मी आएगी ना, कुछ कहे वाली बात नहीं सरवा। सही भवे जानते गर्मी आएगी ना, ठंडी रहा ना, तीन चार ठे हमेशा पहन सरवा, ए बगल, ए बगल घूमत रहा, एकदम दिमाग खराब हो जाता जाने। हाँ, तोन्ने सारे छुट्टा साँड़ है ना, तोन्ने गर्मिये निक लागे। अरे ठंडी के मजा का है, तोन्ने का जनबे अब। अब बियाह शादी होइ जाए तब मालूम पड़े ठंडी के मजा का है। अब गर्मी में का है हुआ, जितना मेहनत न करबो, उससे ज्यादा सरवा चुए लगे पसीना। का मजा है? माने ठंडी बढ़िया लागत है। हाँ भाई। चल उतर, उतर, चढ़ाई है, उतर, उतर। अरे, अरे, अरे। गिराई देबे का? ए, का हो दलफरा? आई गयो का? कल्लू? अच्छा, कहा थई, जब इनकर बियाह ना भरा तो खूब मजा आवत रहा। अरे, कुछ पूछा जिन, बियाहवा के पहले मत करिया करे, लेकिन अब गोर गोर चमकई लगिन यार। सही कहा थे बे, सही। एक बात बताई दलफरा, जब तोहार बियाह शादी ना भा रहा, तो हम सब रहरिन जब उक्कुल ढुक्कुल खेली, कितनी मजा आवे ने। अरे, तो पुरानी बात है। तुम लोग ने अरे बे, रहरी छोड़, जब जुट्टो में तेरे बकरी चरावे, इतनी मजा आता है, कुछ कहे वाली बात नहीं। नरवा में। हाँ। छोड़ कल्लू, पुरानी बात। छोड़ा राजू, जब हमने छोट छोट रहे नदिया में जाए, जे कूद कूद नहात रहे, तब ये कैसा रहे? हाँ, पकड़ा हुआ लो नदियों में अंदर। हाँ। छोड़ा जाए दो, पुरानी बात भूल जा। बाबू ठीक है का तोर? ना, चला, हाँ? बाद में लेकिन एक बात बताई, हाँ। तू ससुरवा गऊ का खाऊ यार, एकदम शरीरिया बना लू, हाई से सिरकी। पाथर, पाथर है ना, पीस पीस देत रहे, वो खाए है। चुप रहते हैं, पुराना दोस्त यार चापा बहा चुचुक जाबू। ए, पड़ोसियन का पुराना दोस्त यार। पड़ोसियन का है? चल, ए, चल, निकल, निकल, चल, निकल, अच्छा, 2-3 दिन रहबै ने। निकल। चला, 2-3 दिन रहा, ओकर तनिका, हाँ, मिलू जुलू हम सबसे तनिका, मजा पानी आए तब। अब हाँ चल जाए ने, अब हाँ चल जाए। चल, चल, हम सब आवत है खुदे। आवा, आवा, आवा। बाय बाय। हाँ, साँझी का आई, साँझी के। अबे रहबै। हाँ। यार आओ रे, यार आओ, यार आओ, यार आओ। कै मिला से फंसी रहे रे? का कै मिला से फंसी रहे? दोस्त यार रहन मिल अरे दोस्त यार रहन के भतार रहन तोर। हैं? दोस्त यार रहन। करत रहत है। शक नाई करत है। और जौने हिसाब से बतियावत रहे, जौने हिसाब से ओन्ने बतियावत रहन, तैसे ने इहे नदिया मिलत रहे, नदिया मजा लेत रहे, झुट्टवा मजा लेत रहे, रहरिया मजा लेत रहे, वो दोस्त यार रहन? हैं? तो शक होता ना, मजा लेत रही ना, अब लग बची ना होती, समझो कि नहीं? अरे कहाँ तू बचाई है, तू बची ना आई है, बची है इन्हें। बतावा सारे इतना हरामी, डायरेक्ट भतार जौनो मेहरारू के साथे बा, तबो सारे मजा लेहे चला जात हैं। कितनी तई हरामी रही होबे ने, आज हमें पता चला है। तोरे साथे आवा नहीं, किच किच हमेशा तू करत रहत है। किच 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 ना, हमेशा। चाप दे दे, वहाँ तो सुलन ढिया तू। पता ना घरे जाके का किच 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 करबे, चला। बजर छिनिया रही गया, ये हमें लागत, इतना इतना मिलत फंसी रही। चल बा। खड़ा रहा, खाली किच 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 करत रहत है। अरे, बाबू, बिटिया, खुश रहा बेटा, खुश रहा। हमार बिटिया आ गई, हमार दमादी आ गए। देखा, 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 कितना बढ़िया है ना हमार दमादी, देखा, बड़े खुश रहा बच्चा, खुश रहा। हाँ, बैठा, बैठा, बैठा। हाँ, माई कहाँ है? माई गई लकड़ी काटे, कहीं रहने, वह काटे गए ना। कहीं वही, मतलब, इसे अब उन्हों काम रहा, चली गई लकड़ी काटे, और हमें काम रहा, सुता रहे। हाँ, हाँ, कहती बिटिया, मन ठोंगा से तो ना लखाता। ठोंगा मन आइए ना लागे का? हाँ? ठोंगा मन ना कुछ ना है। काहे की? अरे काहे का कुछ ले हो ना, मिठाई फिठाई कुछ ना हो। अब फोन करवाए दिए, चाप के एकदम सीरियस है तू, और तुरंते हमें भागे के पड़ा लेकिन नहीं। कौन कह रहा सीरियस है? कौन कह रहा? चार बेटउआ कहे और क्या कहे? देखा, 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 सारे हम कहे रहे होगे सारे। इतना इमरजेंसी ना छेना खाए मिले सरवा, लेकिन देखा, आवे सारे के, आवे सारे के बाल नहीं बतावा, आवे सार, काहे भाग सरवा रात में, उला काट दे तोके। कहाँ भाग गए? चला जाए, दही बहाने आए, देख कहाँ भाग गए? अरे गए, ससुरारी गए हुए ने, ससुरारी चला गया, अपने मेहरारू के ससुरारी चला गए हुए। देखा, हम जानत रहे, हम जानत रहे ना, सारे नौटंकी खाली फाने है ना और कुछ ना है। अब बच्ची, ओकरे ससुरारी सरसों काटे के रहा। हाँ, वो सरसों काटे दुनो मिला गए। हाँ, तू आई है, अब चला जाए दे बिटिया बाबू। जाके ना, सुना तू हमार सरसों काट देबा तू। नौकर ना आए हम तार जौन सरसों काट देब। हैं? समझे? हमार के काटे जौन बाटे? आ, कटवाइन देबे त का होई जाए? बिटिया देखा कटवाइन देब, चाप देब, भाई सुलन ढिया बू। अब दमाद जितना कटवाइन देब, दे, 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 दे। चला जाए त आए ही बाने तो देख ले है, ठीक है? और ये बतावा, कहाँ तो भैंसवा मारा तो एकदम चकाचक लागत है। भैंसा? हाँ। भैंसा हम मारे ना रहा, के कर भैंसा मारे हमें? अरे, वो फोनवा लगा, सरवा का है जो ना बाबू भैंसा मार दे है बा। अरे। ओकरे गड़िया जियरा झांकत है, अब तब भबातेन। हमें भैंसा कैसे सर मारे? तेरे ने भर, भर, भर भागी था, हम भैंसा कैसे मार दे? हाँ, गए रहे भैंसा के लगे हम। हाँ, गए रहे ने, इतना बड़ा सुई ले रहे और वही भरे रहे पेट्रोल। हाँ, ऐसे मारो, अब रोज चर्चा चला जा, रोज चर्चा चला, एक दिन गुस्सा लगा ने, वही सुई में पेट्रोल भर के ओकरे गाड़ी मारे, पाक देरी, लगा सार कूदे, दौड़ाई लेस। हम लगे तर तक घड़, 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 तिड़िक ने भागत, तिड़िक ने भागत, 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 इधर गिर गया, लेकिन तब पास ना आए। देखे, इही के नाते कहत रहे कि सारे इतना हरामी बा, इतना हरामी बा, एके भैंसा का मारे? ई सार भैंसा खुदे मारे के रहा। हाँ, हमरे खाओ ना, ना, चुस्माछर हम भैंसा मारे गए, भैंसवा सरवा हमरे रफ्तार एक दे गिरे, लेकिन तो ना पाए। भागत, भागत आए, घर में घुस गए, आए सार सूंघ सांग के चला गए, पैबे नहीं करे। हाँ, ई रात गए मारे ओके। हाँ, हम भैंसा से ना मारे रहा, लेकिन हमार मन लगा रहा, दमाद और बिटिया यहीं कुछ छेना लेके, छेना मिलबे ना करे। यमराज जी छुट्टी पर आए वहीं, अगर छुट्टी पर ना रहा होते ना, तो जैसे ओकरे गाड़ी में पेट्रोल मारत रहा, वैसे तोहरे गाड़ी से पेट्रोल निकाल ले तू। अब ये तू अंड बंड बोला, एकरे माने घाव ना लगा तो मर ही जाई। कदवा जी, मतलब, हंसुआ सुआ ले ली, चली ससुरे काट का आई। तार गाड़ी ये काट दे। हैं? नहीं, एक बात तोहे बताई देत है, ई कुल मजाक हमें एको परसेंट अच्छा नहीं लगा। अरे, के मजाक करे रहा, हमें खुद ही ना। अरे, काहे नहीं मजाक कर रहा? फोन करवाई दिए, भैंसा मारे बाटे, ई जवन मना कौन घुमुच दे ये बहाए। हमें भैंसा ना हमारे देखा, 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 कैसे फेंकी पता नहीं कि नहीं मुंह बनावत है, देखा। मुँह बनावा चालू कइ देहेस। ऐसा ना दामाद जी, हाँ, हमार दामाद जी हीरो है, सुपरमैन बन का। गुंडा है दामाद जी, कत्ल करत हैं। हाँ, नहीं, सुपरमैन है। हमार दामाद जी सरसों कटिहैं, गेहूं कटिहैं, कुल काट कूट बढ़िया धरिहैं मेरे घरे में, धायो के तब जाइए। यहाँ सरवा हमार बियाह शादी न भरा होते तब हम एकदम कुशल मंगल, एकदम सब कुछ एकदम टनाटन रहत है। बेटवा जैसन मानत हन, त कटवाइन देबे त का हुई जाए? हाँ, तो बिटिया जैसन मानत हन, तो हुई जाए कटवावा, हम चलत हई आपन काटे। अभी रहा। का दिल्ली बच्ची? मेहमान आइन का? का थी जौन तोरे घरा में हड़िया फूटी रही बाबू? ले आई है। ले। तो दल भरा? एक तो सारे हरामी और दूसरा एकर जो है सारे भतार। हम सब जब छोलवा खाए जात रहे बजरिया, पुराना दोस्त है। समोसा तो एक नंबर पसंद रहा। हाँ। तो हमार विचार का तो इतना दिन बाद आए हो, चला तो हाँ छोला समोसा एक नंबर की है। 4 तो बजे गवा बा। अच्छा, कहा था, जब जुत्तवा में बकरिया चरावत रहा, टपा टप करे रहा कि नहीं आए? अरे भाई साहब, तो हम मजाक करते हैं, उस वाली बात हम मजाक ना करते, हम डायरेक्ट बोली थे। बंद का बोला थी, हैं? ये है। बोलबे? हाँ? दामाद जी, दामाद जी, हमारे दामाद जी। इतना एकदम ठठ गंवारेन की ना पगड़ी बांधेन देखत हूँ। ना, तू सारा हीरो लागत है। ये बिना हाथ रे पैंट शर्ट पहन के चला है। बैठा, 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 बिटिया इतना ना गुस्सा है कि। हाँ, चला जाए तो भाई, अब हादी पदी आज है। ही जोकरन मतीन। हाँ, हादी पदी है, जोकर है रे? हाँ? जोकर ना भालू। उ कहत रहे ना, उनकर चना बोआ बा, चल तू खाई जाए। छोलवा। छोलवा ठीक बाटे, चला चनवा खात के ऐसे छोलवा खाए चल जाए बजरिया। सुभाष के दुकनिया कब खुलत है? अरे, उनकर तो खुल ऐसा ना दिल्ली बच्ची, हमार बिटिया आज आए, पहली बार घरे आए, हमें कहो ना पूछ रहे तो समोसा छोला को खिया देवा, लेकिन हमरे तोर गुलाब जामुन ले आई। ठीक, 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 ठीक। हाँ। हमें बिटिया बढ़िया ले जाए, खिया पिया जाए। अच्छे रे, तो जो नालियर में तो ले हाँ, आई। वो ले लेता हूँ। अटर बम। लेकिन एक बात बतावा, अटर बम। अपने घरा कौने चक्की का आटा खात रहे यार, देखा तो एकदम गुदरा घरेलू चक्की हो ना, लेकिन दमाजी घरेलू चक्की। घरेलू चक्की है हाँ। हमारे। अच्छा, खुद की चक्की है? हाँ। तवा खा एकदम शरीरिया बना ली है एकदम। सीली पीस खाथिन, सीली पे। सीली पे गेहूं धइ लेथिन और लोढ़ा से पीसथिन, वही खाथिन। तो हमेशा तो जरता ही रहा था जब देखा था। अरे का बतइबे करी, भगवान कसम, अगर ऐसे में हम घरे रहा होते ना तो जवान जवान लापटा मार देते ना, फेचकूर आ जाते। खाली घरे रहा वही बस। ए, इनकर चनवा फरा बाटे। ए, चनवा खूब फरा बा, चनवा। ए बाबू, ए, हम गाँव घूम के आवत हई। हाँ, ठीक, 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 तू बैठा रहा हिंकरे लगे। ए, चनवा के बगलिया लम्बा लम्बा खूब मोट मोट जवन जवन ऊख बोए हैं ना। अरे मोरी छठी छिनार रही होई। डाले के बाद सरवा जवन रसम में से निकले। चलो, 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 चलो। अरे रुका, रुका, चाचे, रुका, रुका, बैठा, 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 आवाज आओ, आज 2-3 दिन रहो, 4-5 दिन रहबे कर। रस निकला था हम में से। हाँ। और कल्लू और सूरज कहाँ हैं? ओ, उनने के जरूर वही है, वही है। हाँ, तो हम कहे चली भाई, नहीं कहीं दलफरा की देखा, इतना दिन बाद आइबे करे नहीं है रे, ये सब मिलत जुलत ना, लम्बे लम्बे भागत है, इहाँ से हम चला आए। हेलो। और हम आवैया रही तोरे सबके लगे सामने। हाँ दलाली, अरे हम बोलत है यार, आई कहत रहे ना कि देखा कौनो जौन हो लड़की वड़की होय त बतावा जौन हो गए। अरे बियाहे बदे यार, और केथा बदे? अरे का? दूसर बियाह करी का? अरे हम आपन बियाह करब, दूसरे केथा बदे? हमें आपन बियाह करे के बे। हाँ, बेटी, तू कुछ हाँ, रही, जब रही, तब रही, लेकिन जौन हवे, वो छठे छिनार, वो हमरे साथे ना रह पाए। ये तो अच्छा बा, पहले पता चल गया, जिंदगी मार झंड होई होते। तू हमार बात सुना पहले, हमें 1 रुपया न चाहे दान दहेज, बाकी देखते ही हमार हैसियत कितना बा, खेत बाड़ी सब कुछ बा एकदम टनाटन। तू खाली जौन रिश्ता एकदम तय करा, हम आवत है जौन एक जोड़ा में कुल एक चला आए। अरे छोड़ दे यार अपने मेहरारू को, हम छोड़ दे। ए दमाजी, हम कहा थी ऐसा ना, बड़ी गलती ना। बैठ के, बैठ के, बैठ के। अबे हमरे जियते में दूसर केउ ना आ सकते, बता देत हई। हाँ, अब बिटिया, अब इनकर यार एक काम करा, अब तू जा चना खाए, जा रहरी और जुट्टा में जो है ना बकरी चरावा, नदी में जाके डुबकी लगा के वहाँ गोता लगावा जा। हे मेहमान, मतलब बचपन का प्यार है यार। तोहरी बचपन के प्यार है रे। हाँ, दमाजी, हाँ? बचपन के प्यार है। बचपन के प्यार, तनके मिले जुले। बचपन के प्यार ना है, बचपन के टनाटन है। जवन जवनिया में सारे बतावा जवन हो गए। ए, हट! मोर भाई जवन कने। हे दमाजी, हाँ, हाँ, बैठा, बैठा। दमाजी काम खत्म, दमाजी हीरो। बैठा पहले, बैठा, बैठा, हीरो है। सरका बाबू। जीरो है। हाँ, और सरका, और सरका। हाँ, ते काहे, काहे रे? ते काहे, तू काहे? उठे बा, तू ही मत कुल काम बिगड़ावत है। बतिया ना सब। एक दिन बताए हैं, हटे। हे, हटे। कहा थी ना? दमाजी से प्यार करा करा, ऐसे ना है। ई था, ई गाँव वाला आए रहे, एक दिन बदे इन लोग बोल रहे ना, उनके सबके बातें की मत लेवा करा। हाँ, नहीं, एक दिन नहीं, ये नौटंकी जब चालू होई गई, चालू होई गई। अब तहीं रहो, तोरे बाबू के जोनो सरसों काटे के बे। नहीं। दू चार दिन सरसों काटे, एकरे बाद इनकर गाँड़ काटे, अपने भैया कुछ और काटे, ये कल आपन कर, हम आपन काम कर ले। मेहमान ठीक है का, दू चार दिन रहा। हाँ, अरे हट, हट, अरे। ए दमाद जी, ए दमाद जी, ए दमाद जी, ए दमाद जी, बेगिया, ए दमाद जी, बेगिया। रुका, रुका, पहले रुका, ए रुका। दमाद जी। छोड़, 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 मत, छोड़, छोड़, छोड़। नहीं, नहीं, नहीं। छोड़। देखा, इन्ने प्यार, इन्ने प्यार ना, इन्ने कबो यारी दोस्ती है, खाली इतना रही, अब तू जवन शंका कर, तू ना रही। बात ई रही, स्कूले में साथे तू काहे छोड़ के जा पढ़े लिखे रहे, साथे आवत जात रहे। ऐसा रहो ना। हाँ। वो जात हो। कहाँ, कहाँ, कहाँ जात? कहाँ, कहाँ, कहाँ? हेलीकॉप्टर है, कहाँ? हेलीकॉप्टर नहीं। हाँ। हेलीकॉप्टर, हेलीकॉप्टर। वो चिरई है। हाँ, दमाद जी।